तोहार इतनी बड़ी हिम्मत कि तू हमरे मेहरारू के साड़ी देख परचावत है? का भा भैया, केस बड़ा उदास बैठा बाटा? का बताई यार भैया, हमार मेहरारू हमको छोड़ के भाग गई। का? हाँ। तोहार मेहरारू तोके छोड़ के भाग गई? हाँ भैया। तब तो तोरे साथे भैया बहुत गलत भा। गलत भवा केस भैया, का बताई, इतना विश्वास किए रहे अपने मेहरारू के ऊपर। हाँ। जान से ज्यादा ओका मानत रहे, कबहूँ शक ना किए रहे, छोड़ के चली गई आज। हाँ यार भैया, बहुत गलत भा तोहरे साथे। यही नाते भैया तोका एक बात बतावत ही, अपने मेहरारू के ऊपर बहुत ज्यादा भरोसा जिन किहा। ना जैसे हमरे साथे भा बा, अगर तोहरे साथे होइ जाए, केका मुँह देखउबा तू? तब भैया हम का करी यार? का करबा भैया, तू अपने मेहरारू को लखे रहा। हाँ। आ दुआरे केहू आवे ने, हाँ, ओका सारे के मार के भगाया। काहे से कि हमरे दुआरे के लौंडा रोज आवत रहा। हाँ। आ जब ओसे पूछी, "भैया का करे आए रहे?" हाँ। कहे, "भौजी पेपर दे आए रहे, दूध दे आए रहे," ऐसे बहाना कर देत रहा। हाँ। आ जब अपने मेहरारू से पूछत रहे, हाँ। वो वैसे बहाना कर दे। अगर यही सब आज कुल लखे होए, हाँ। तो हमरे साथे ऐसा ना होत आज। यार भैया, तोहरे मेहरारू भागे के मन रहा होए, तबे तो बहाना बनाई देत रही है, तबे दूधे उधे के बहाने बोलावत रही। सही कहत हा यार भैया, अगर यही सब आज कुल ध्यान देन होइत, ई सब होत ना हमरे साथे। हाँ भैया, तब यार अब हमका ध्यान देके पड़े। हाँ, ध्यान देन रहा, अगर तोहरे दुआरे केहू आवे ने, हाँ, तो ओका मार के भगाया। अच्छा। हाँ। केहू भी आवे? केहू भी। अच्छा। ना बाद में तुहूँ पछताबा जैसे हम पछतात ही। हाँ, सही कहत हा भैया। यार, अब हम ध्यान देहे रहबई, नाहीं तो यार, अब मेहरारू कैसे होई, कैसे ना आई, अब ओका हम थोड़ी न जानत ही। वही बात है ना, अब थोड़ी न जानता है कि एकर मेहरारू कैसे बाटे। सही कहत हा। अब जाब न, ध्यान देबई उनका, देखी हाँ। कैसे यहीं जाई, पहले देखब का करत ही नहीं। हाँ, बढ़िया से ध्यान दे रहा। हाँ। नाहीं तो अगर ई सब तोरे साथ हो जाए ना, तो केहू मुँह देखावे ला रहबा ना। हम तो मान ला कैसे चलावत चला जात ही। हाँ यार भैया। हाँ। हाँ, सही कहत हा। जात ही, अब ध्यान दे रहबई। हाँ, जा। चला, ठीक है भैया। ठीक है। हेलो, हाँ दीदी, और भले अहा? कहाँ इतना बिजी रहू हूँ? अरे बहिनी, अबे तू काल्हे ससुरे से आऊ हू और आजे जीजे चपक गई है, एको दिन नाई भवा तोहका। अरे उहे चाहे वीडियो कॉलिंग, ऑडियो कॉलिंग, हमसे नाई मतलब है। नहीं नहीं, कुछ काम नाई रहन ही, ऐसे मन कहेस कि बतलाई ली, हाल चाल ले ली ही बिना। हाँ हाँ। अरे ओ गा हाँ घूमे उमे टहरे। अरे, हमार मेहररुआ कैसे बतलात बाटे? कतौ कौनो लौंडा से त नाहीं बतलात बा? नाही, नाही, नाही। भगवान, ई लौंडा से न बतलात होई। नाही, हमका एकरे ऊपर विश्वास नाहीं है। एक दाईं पहिले जाई चेक करी कैसी ई बतलात बाटे। जाई चुप्पे सुनी त। हाँ। का कहू दीदी, फोन करता है जीजा? ए, लइनी, अब लइ, हमहू बतलाइ लेई रच के। हाँ, हाँ, ढेर दिन हो गया बतलाने। और जीजा भले भले अहा? हाँ, हाँ, हमहू भले अही। ओनहू घूमे टहरे गया हैं। नाही, नाही, जैसे तू मानत है, वैसे ओनहू मानत है ना। हाँ। अच्छा काम है। चला ठीक है, रखा फिर, मऊ जाई अपन काम उम कर लेई। ठीक है। आवा, आवा, चढ़िया, मुड़वा चढ़िया, आवा, आवा, देखात ना है, आवा, चढ़िया। ए, का मुड़वा चढ़ जाइए? कब भरन तू आए हमरे पिछवा खड़ा होइ गया? हमरे पीछे आँख थोड़ी ना है, जौन तोका देख के चलब हम। अच्छा, अच्छा, पिछवा ना आँख है? हाँ। हाँ, एकरे मतलब हमरे गलती है। हाँ, हाँ, और का? अच्छा, त ई बताओ, हाँ। तै कैसी बतलात रहे? ए, दीदी से बतलात रहे अपने, और कैसी? दीदी से बतलात रहे? हाँ। तब का कहत रहे, जितना तू मानत हो, उतना हमरे मानत हन। बताओ, हमरे अलावा और तोहके के मानत है? का तू झूठा चिल्लात है आइके? अरे बतउबे जल्दी, नहीं यही मटिया लगाई देबे। अरे रुको, बतावत ही। हमरे दीदी रही ही, हाँ। ओकरे बाद हमरे जीजे फोनवा करेन ही। अच्छा। हम कहे लइनी पहले हमहू बतला ली, ढेर दिन होइ गए रहन बतलाने। तब ई केस माने चाने वाली बात होत रही? हमरे जीजा हमहिन से पूछत रहेन कि तोहरे वो मानत हन कि नाय? हाँ। तब उहे हम कहे, जैसे तू मानत है दीदी के, वैसे हमरे मानत हन। बस इहे है, हम अपने दीदी के नमवा नाय लिहे है, लेकिन हमरे जीजे समझ गए ने। आ तू शक करत है। अच्छा, ई बात है। हाँ, और का? हाँ। लेकिन एक बात बतावा। हाँ? हमका मानत वानत है कि नहीं तू? मानत वानत है? हाँ, हाँ, मानित है, मानित है। अच्छा, सोच के बतावत है। हाँ, हाँ। जा, जा, अंदर जा। अच्छा, तो इनकरे जीजा रहन और इनकरे दीदी रही, लेकिन तबो हमका इनकरे ऊपर विश्वास ना है। अब जहाँ जाब ना, इनका अपने साथे लिया के जाब, और ए जहाँ जही, वहीं हमहू जाबै। भैया, नाहित पता लाग केहू साथे भाग जाए तो। भगवान, केहू साथे भागई नहीं, जाई देखी का करत हिनी। चूल्हा उल्हा सइते ही है, चली बाहर ओहर ली जल्दी से। अच्छा, बहार ही आए बे। बहार, बहार, बहार। तू हियाँ का करता है? कुछ ना, बस ऐसे देखत रहे, बहारत रहू ना, बहुत नीक बहारत हू। बहारा। अच्छा, आ तू देवलिया में ऐसे ऐसे का करता है? ई पोछत रहे, माटी लगत है। झारत रहे। हाँ, हाँ। पक्का ही घर में माटी लागत है तोरे। हाँ, हाँ। बहारा, बहारा। बहारा। पगला ही है का एकदम ही? कहो बहरवा वाला चेतव। हाँ? का भा? का भा है तोका? केस बहुत ध्यान से हमका देखत है। अरे कुछ ना, ऐसे देखत रहे। नहीं, हमका कुछ तो गड़बड़ लागत है। अरे नाही, बस ऐसे देखत रहे, तू बहुत मस्त काम वाम करत हू। हाँ, हाँ। हाँ। ई तो सब दिने काम है, लेकिन तू आज कुछ अलग बर्ताव करता है। सुबेरे से हम तोहार देखत ही, समझ नहीं आवत है कुछ हमका। नहीं, नहीं, जा अंदर तू, जा, जा, हम जाते ही, अंते, जा। कुछ ना, कुछ ना। दीदी के तोरे फोन आवत बा। हाँ, दीदी का आवत, कैसे तू दौड़ो चला आए? हम सोचे चली बतलाए ली, लेकिन अब तू बतला। अच्छा। हाँ, हाँ। जा तू जा। ठीक है। हेलो। हाँ दीदी, का भा? नाही, नाही, कोनो बात नाही है। हाँ, तो भाई जीजा से बतलाने हैं। जीजा कुछ काम रहन तो कहन जाते काम कर चलूँ है, ई रख दे हैं। आ तू बोलते ना रहू। चला ठीक है, फिर बाद में बात करब, हाँ? जाई खाना वाना बनाई ली। ठीक है। सरवा का बताई, एका अकेल छोड़े के मन नाई कहत बाटई। काहे से कि एकरे दीदी के फोन और पहिले कभू नाई आवत रहा, आज एक्के घंटा में दुई दाईं आई गई। बात तो कुछ जरूर है। हमार दोस्तवा बतावत रहा हा, कहा अपने मेहरारू के ऊपर कभू भरोसा जिन किहा। हाँ, काहे से कि ऊ भरोसा अपने मेहरारू के ऊपर किहे रहा ना, ओकर मेहरारू तबे भाग गई छोड़ के। नाही, जाते एकरे लगे रहबई। हाँ। सब काम होइ चुका है, दुपहरिया होइ चुका है, और एक जने पता नहीं कहाँ घूमे चला गए। उनका हम कितनी देर लगी आशा कि खाना दई दी खाई लें। हमरे भैया थकाई लग गए हैं, जाई रचे देर आराम कइ ली। अगर नींद उद लगिन गे, अइहें उठइहें जरूर। चला, अइहें देखा जाए। हाँ, ई तो सोवत बाटई। का करी, एक काम करी, ई सोवत हवई केस, जाई एकर गोड़वा अपने गोड़वा में बांध ले, तब जहाँ जहीं पता चलबई करे। हाँ। अच्छा, तेकरे मतलब सोवत ही सही से। 1 बज गया, आँख लग गई कब हमारे। केसो? हाँ? केसा तू का, तो का भा है? अरे कुछ नहीं, कुछ नहीं। अच्छा, खाना ना खाया? खनवा? अरे खनवा हम चार दाई खाए। अच्छा, चार दाई खाए। हाँ, चार दाई खाई ले जब तू सोवत हूँ। अच्छा, केस बैठे रहे, लेट गया होता तुम? हाँ? नहीं, नहीं, ये ठीक है, हमका ना मजा आवत बा। अच्छा, ठीक है, खनवा, मतलब, चुक गए ना खनवा? हाँ, चुकई डाले। ठीक है, हम जाई बर्तन तो माज लेई। हाँ, हाँ, ठीक बा, जा, जा। का भा है तोहका? अरे कुछ नहीं। क्या तुम्हारे पीछे पीछे फिर आवत है? कहाँ पीछे पीछे आवत है? अरे हम कहे जाती बर्तन माजे ने। हाँ, जा अपन काम करा तब। हाँ, तो तू जा आराम करा ना। नाही, नाही, आराम हम ना करबे। जा फिर जौन करे हो करा, हम जाते बर्तन माजे। ठीक है। का कही, हमरे कुछ समझ नाहीं आवत है, ये हमरे पीछे पीछे काहे टहरत है इतना? छोड़ा, जाए दे, बर्तन माज ली, तब इनसे हम पूछी। आज के बर्तन यहाँ माज ले। दुई जने हइये, यही केतना बर्तन आई रहत है। जल्दी से माज ओज के छुट्टी ले ले। झुमका झुलनिया भले दे दीहा, झुमका झुलनिया भले दे दीहा, दिल ना कौनो का रे पगली, तोके देखात नाहीं बाटे रे? तै भेज दिहे हमका, आ? हमरे ऊपर पानी फेंक दिहे। अरे हमका तो देखाता ही है, हम अगवा देखत, तू हमरे पछवा का करे आके बैठा हा? हाँ? अरे उ हम जात रहे लैट्रिन, वही डब्बा हेरत रहे हैं। ए तो कहाँ यहीं पे वो डब्बा? हाँ, जा वही नलका लगे होए डब्बा। हाँ। दा तोरी कमान हमका गिराए दिहे। दा तोरी की तो रस्सिया हमहिन बांधे हैं। भुलाए जाए सरवा गिर परे। कहो, ई बतावा, तू ई सब का करे है? हियाँ आवा तो पहिले। आवा, चला आवा। हाँ, का भा? कैसी रस्सी है अपने गोड़ों, हमरे गोड़ों में बांधे हैं? अरे, उ कुछ ना, ई बांधे रहे, एथा खातिर हम आजमावत रहे, देखी केकरे ज्यादा जांगर है, के गिरत है। अच्छा, देख ले, हाँ? हाँ, हाँ। के कमजोर है? हम कमजोर ही। तू ही ना? हाँ। हाँ, जा, चला जा फिर। ठीक है, बहुत तेज लाग बाटे हमरे, का बताई। पता नहीं का इनका होइ गया है। ए साड़ी वाला आ गया, साड़ी ले लो, साल ले लो, स्टॉल ले लो, नए नए ब्रांड के नए नए माल ले लो। ए साड़ी वाला, साड़ी ले लो, साड़ी। अब एक काम करी, अभी जौन सामने वाला घर दिखात है, यही सामने वाला घरे जाई, कि जान कौनो भौजी ओजी होई, लाई लाई नए नए ब्रांड के नए नए माल। अरे साड़ी वाला साड़ी ले लो साड़ी, नए नए ब्रांड के नए नए माल सारो ले ले जा हो भौजी। अरे माई अरे, अरे जल्दी जल्दी आवा, लूट ले जा, लूट ले जा, खतम होई वाला बा, जल्दी जल्दी आवा। साड़ी वाले, ए साड़ी वाले भैया रुका। हाँ भौजी। साड़िया देखाए जा। अरे साड़ी लेबू? हाँ, हाँ। हाँ। ला, ई वाला पसंद बा? रुक जा भैया, खटिवा गिराई तब अच्छे से देखावा। आओ भैया। बिछावा जल्दी से। देखावा। ला। नंबर एक माल है, एका पहिनबू ना 2-4 साल कम से कम। हाँ। हाँ। सड़िया तो अच्छी है। अरे बनारसी है, बनारसी। हाँ, हाँ। हाँ। दमवा एकर कैसे है भैया? ज्यादा दाम नाहीं है भौजी, केवल 2000 रुपया है, लेकिन तहार बात है ना, 1500 दे दू। नहीं, नहीं भैया, बहुत महंग दाम बतावत ह तू। अरे भौजाई, महंग दाम नाहीं बतावत है, बनारसी साड़ी ना ये टाइम पे ना बहुत तेज बिचात है। 13 पीस लई आए रहे, ओमे से 12 बिचाई चुकी है और एक बची आई है। अगर लेक होए ले लिया, नहीं दूसरे दुआरे जाओ ना, तुरंत ही बिचाई जाए। अरे भैया, हमका जिन बतावा, हमहू पता है कि बनारसी साड़ी ये सम्मत बहुत चलत है, हमहू साड़ी पहनी थी, लेकिन दमवा ज्यादा लगावत है। अरे बढ़िया चीज के बढ़िया दाम है, अगर ना विश्वास होए ना, खराब चीज है, ला देख ला कितना अच्छा चीज है। एका साड़ी पहनबू ना, जहाँ जाबू एकदम लपलपात रहबू। अगर बाराती उराती में पहुँच गई कतऊ ना, हाँ। देखा पहले देखा। ला, ला, ला। लई आओ 1500 रुपये तुरंत। अरे भैया, लेक तो लई ले, लेकिन तबो रेटवा ज्यादा ही लगावत है। अरे ज्यादा नाहीं है। हाँ, ज्यादा ही है भैया, हमहू साड़ी खरीदी थी, हमहू पता है। चला 2-4 कम दो बस। 2-4 रुपया कि 100? 2-4 रुपया। नाही भैया, इतने में ना पड़े, बताओ, बताओ तुम। अपन घाटा पड़त है भौजी, तोरे खातिर जान ला 500 रुपया कम करे ही। देत हो तो 1000 में दे दिया। नहीं, नहीं भाई साहब, पड़े ना 1000 में। अरे ना पड़े भैया। ना पड़े भौजी। सड़िया तो अच्छी है, आ सड़िया के हिसाब से दमो सही लगाए बा, लेकिन कई जान देखी छोड़े छोड़ाए 100-200 और कम कइ दे, ज्यादा ठीक रहे। का सोचत हऊ भौजी? लेइ खोला, नाहीं चली हम दूसरे दुआरे ना। नाहीं भैया, सड़िया अच्छी लागत है, लेक तो हइये है। हाँ। अगर 100-200 और कम कइ देता, ज्यादा ठीक रहत है। 200? हाँ। अरे भाई, 200 हमरे जेबा से जाए, अगर 200 कम कइ देब ना। तोहरे जेबा से जाए? और का? नाहीं, ऐसा कुछ ना है, तहार से एक आदत है ऐसन ज्यादा बतावे वाला। नाहीं, नाहीं, हम दइ न पाउब 200 रुपये कम। अच्छा, दइ देते हैं, बहुत अच्छी लागत है सड़िया। 1500 पे। नाहीं, 1500, अच्छा, 100 रुपये कम कइ दे। 100? हाँ। 50 कम लइ ल्या। नाहीं, 100 रुपये कम करा। 100? चला ठीक है, ला लइ जा। 1400 रुपये दे। ऐसे नहीं? हाँ? अरे ओका तहियाई दिया। अरे होई, ये अब लइ जाबू, घरे लइ जाबू। ई सलिया कैसे देत है? सलिया? 650। बहुत मस्त है, बहुत दम रहत है इसमें। 650? और का? देत हो तो 500 इहो दे दे। गारंटी है 3 महीने की, पूरा ठंडी पहिना है का। देत हो तो 500 इहो दे दे, दोनों ले ले एक साथ। 500? हाँ। चला ठीक है, ले इनको ले जा। ला। भैया रुका रहा, पैसो लेके आवत ही, हैं? ठीक है, जल्दी से आओ। अरे सरवा, ई कवन है जौन हमरे मेहरारू के साड़ी देत बाटे? रह जा, तनका ससुर के बताई था। ससुराऊ नहीं के, तोहार इतनी बड़ी हिम्मत कि तू हमरे मेहरारू के साड़ी देख परचावत है, हाँ? यार, तार दिमाग तो नहीं खराब है? दिमाग? दिमाग हमार खराब है? हाँ? कितना खातिर परचावत रहे रे? हाँ? कितना खातिर परचावत रहे साड़ी देके? बता। पहले यार पूरी बतिया सुनबा। हाँ, हाँ, बताओ, बताओ। यार, हम फेरी वाले ही, फेरी वाले। फेरी वाली ना ससुर, नहीं कि निपोरी वाले हा। ऐसे हमरे दोस्तों के साथे बा रहा, उनकरे खिए ना डेयरी वाले आवत रहे ना, उनकरे मेहरारू के लेके भाग गए। भाग गए? और का? यार, हम तोहरे मेहरारू के नहीं लेके भागब यार, जान गया? कवन भरोसा करी, हैं? कवन भरोसा करी? यार, हम फेरी वाले ही भले, लेकिन तोहरे मेहरारू लेके ना भागब, जानता हा? तू फालतू ही मारता हा। तोहरे मथवा पे लिखा बाटे क्या, हाँ? तोहरे मथवा पे लिखा बाटे। ते भाग पहले, उठ, उठ, उठ। अरे, ऐसे ना भागब। हाँ। अबे, हमार पैसा, पैसा अटका है हियाँ। पैसा अटका है? हाँ, अपने मेहरारू बुलाओ पहले, घर में गई हिन। नाही, हमरे मेहरारू कहे हैं, मेहरारू का करबे रे? मेहरारू का करबे? भाग पहले तई, ले, एक लग जा। जा सारे, भाग। ससुराऊ नहीं के। बिना पैसा लेहे जाब ना हम। हाँ, पैसा कैसे रे? पैसा? साड़ी लेहे हिन और साल लेहे हिन। हम ना देखे, हाँ? हम ना देखे? ओ साड़ी लेत ना रहीन है, तू उनका साड़ी देख परचावत रहा। और हम जानत ही आजकल के लवंडन के कैसे हैं, केहू सेब देख परचाई लेही, केहू जलेबी देख परचाई लेही। आ तू चला यहाँ साड़ी देख परचावै, हाँ? साड़ी देख परचावै चला है। काहे उनका मारत हा तू? अरे मारब ना त का इनकर पूजा करबै, हाँ? भौजी, हाँ भैया। एक काम कर, जल्दी पैसे दा। हाँ, ला अपन पैसा। पूरा। पैसे? ई तार मनसेधू है? हाँ, हाँ, हमार मनसेधू है। एकदम गदहा है, गदहा। गदहा कहबे रे? गदहा कहबे, हाँ? गदहा कहबे? अब हाँ धर के पेलिन देब, जान ला। अरे ससुर नहीं के छिनरा सारे। जैसे करबा सारे वैसे जनबा। ससुर नहीं के, दूसरे ही शक करता है। देखत हूँ, देखत हूँ, तोहरे सामने हमार बेइज्जती कइके जात बा। अरे तू ऐसे कामे करता है बेइज्जती वाला, त का करे? बेइज्जती वाला काम ही करता है। और तई बताओ, तई इतना नीचे गिर गई है, कौनो फेरी वाला तोके कपड़ा दे, तई ओसी फंस जाबे? अरे तू पागल हो गया कि तहां आँख फूट गई है? हम ओसी साड़ी लेहे है और साल लेहे एक ही, तोरे सामने पैसा दे, देखे है कि नहीं? हाँ, हाँ, पैसवा दे, देखे है। अच्छा तू ई बतावा, आज तोका का होइ गया है? देखत है तू सुबेरे से एकदम बौखलान है, हमें तो लागत है तू हमरे ऊपर शक करता है। अरे नाही, नाही, ऐसन कौनो बात नहीं है। अरे का वैसे कौनो बात नहीं है? सुबेरे हम अपने दीदी से बतियात रहे, आके पीछे खड़ा होके हमसे भिड़ जाता है, और ओकरे बाद हमरे गोड़े अपने गोड़े में रस्सी बांध के चलता है, और हम बर्तन माजत रहे, आके बनालो ना पीछे बैठ के पता नहीं का लखत है। अरे ऐसन कौनो बात नहीं है, आज तोहरे ऊपर कुछ ज्यादा ही प्यार आ गया रहा। अच्छा? हाँ। प्यारे रहा नहीं कि कतौ तू हमरे ऊपर शक तो नहीं करता है? हाँ, कैसे मुंह छुपावत है? सकई करत रहे। क्या था के? हाँ, लेकिन हम अपने मन से नाहीं करत रहे हैं। हाँ? उ हम केहू कहे से करत रहे। उ के रहा नी? उ हमार दोस्त रहा, ओकर मेहरारू ना भाग गई रही ओकर छोड़ के, यही से उ हमका बतावत रहा, कहा अपने मेहरारू के ऊपर ध्यान दे रहा है, नाहीं तोहरो मेहरारू ऐसे भाग जाए त का करबा? तू पागल हो गल हा का? सब मेहरारू में से कुछ मेहरारू ऐसे होत हिन कि जौन भाग जात हिन, और ओहमे में हम ना वही। हाँ। इतना तो जनता ही है, इतना दिन से रहत है तोहरे साथे। हाँ, सही कहत हऊ, तोहरे ऊपर हम अन्नासी शंका करत रहे। आज के बाद केहू के ऊपर कबहू शंका ना करबे। जा तू अपन काम करे अब। चलो ठीक है। हाँ।